जानते हैं रे? का है? आज मेला है। कहाँ के? अरे, ई फत्तूपुर में। अच्छा। 1 रुपये धरे है? 1 रुपये नहीं कमाई देते जौन धरे रहा। नैहरो नहीं पाए रहे का? माई बाबू एक ज्यादा 1 रुपये देवे नहीं देहे। काहे कि अगले दाई एगो बिटिया तब देब। हैं? हाँ। तब हम सोचे तू धरे होबू। बाबू माई देखा धरे होई मांगला। हाँ, चल तही माई बाबू से मांगब। जब ने जवन चीज लियाऊ, अपने घर में कभू आई न हुई। हाँ? हाँ। तब जा जल्दी से, जात, जल्दी से। जात है, हाँ। ले आ। अरे, मेहरारू गोड़ धरे जाता। मेहरारू गोड़ धरे शुभ होत है। हाँ, हाँ, जा, हाँ। जा, जा। हे माई, दई दे। का दई दे? बाबू, पैसा। का तोरे? पैसा बाबू। पैसा मांगत है? हाँ बाबू। ए, दुलरुआ बेटवा, मार दे, कि एक्के बेटवा है। आज ना। कै रुपये दे बेटवा? 5 रुपये दे बाबू। 5 रुपये बेटवा, हेरवाया जिन बेटवा। बहुत चालाक है बाबू। हाँ, तो पाँच जगह धइले तू जानी न पाए, हेराए कैसे? नाहीं बेटवा, हाँ बाबू। दा बाबू। ला बेटवा। देखा बेटवा, गिन ले है। हाँ, हाँ, आ हेरवाया जिन बेटवा। जवन ले, हाँ, जाए लड़का खाए पिए न का कुछ। हेरवाया जिन ना? हाँ बाबू, हाँ, हाँ। हाँ बेटवा। हे, देखा, मार माई बाबू दई देन हमें। माई बाबू। हाँ, देखा, या 5 रुपये देहेन बाबू। पूरा बा? जा, जा। अरे भाई, आवा। हाँ, माई। ध्यान से जाया, मेला में बहुत भीड़ रहत है। ठीक बा, माई, ज्यादा देर रुका मत, हाँ। ठीक, ठीक है। जाया, देखा, चला आया। बेटवा बहुत होशियार बा। हाँ, होशियार तो ये हमार बेटवा। एकर दही दही धइले तू जान न पाए। अरे बेटवा हमार बहुत समझदार बा। हाँ, एकरी ना बहुत पूजा अर्चना करे, तब जानता है कि बेटवा पैदा भा है। हाँ, 1 रुपया यहाँ धई दी। हाँ, जौनी कि चुराई नहीं कितना पावे। दिमाग है, धरे धरे पैसा रखा था, ये रात में। मेला में कुछ मिलबो नहीं हुआ। चल। अरे, इतना आइटम। चलता ये दुकाने पर। मेला में ना मिले तेरे। अरे बप्पा रे बप्पा, ये का हुआ है? इतना आइटम, चलते हैं अभी दुकनिया पे, कुछ न कुछ जरूर मिले। बड़ा बड़ा कर दे। चल तभी कुछ न कुछ मिले जरूर। का हो दुकानदार, बाटा? हाँ भैया, हाँ, हाँ, आओ। का दुकानदार? हाँ भैया। हमरे लायक कुछ बा? अरे बहुत कुछ बा, का चाहे? ई का है? ई दिल है, दिल। का है बिल? दिल, दिल। बिल का हो भैया? ई दिल प्यार के शुरुआत यही से करल जाला। ई का है भैया? वो दिल बा। इतना बड़ा दिल? कुछ छोटा दिल, कुछ बड़ा दिल। का हो भैया ई? दिल है। दुकानदार, और देख ले तब ले आ। बिल्कुल, बिल्कुल, दिले जिन उलझा, आगे जा, कुछ सामान लगा भैया समझ। जूतवा पहन के जाए, जूतवा निकाल। जूतवा निकाल के जा। अच्छा, अच्छा, ठीक, दुकान मतलब मंदिर। हे जूता महाराज, हेराया जिन मालिक। बाबू बियाहे में बेसए रहे जूता, हेराया जिन मालिक। ये ससुर को बाबू दे जूता। ये यार, बड़ा आइटम है। जूतवा न छिनार चोरी होई। दुकानदार, ई का हुआ है? ई बंदूक हौ। अब बार बार पूछा मत, जवन ले को देख ला, देख के लइके आवा, फिर लेके जा। ये सरऊ दुकानदार जूता बहरे निकलवा दे हमार, चुरावन सारी की। ढोल, मजा आ गया। अरे, बिगड़े सार में। ये यहाँ के लइका आकरे बैठा है। राम राम भाई साहब। हाँ? और ठीक बा? ठीक, ठीक, ठीक। साहब एकदम सीधा साधा हमारी किनाई एकदम। भाई साहब, बड़ा दिन बाद मिले है, तोहन हम लेबई। हाँ, दुकानदार भैया। हाँ। भाई साहब कैसे दे है? के भाई साहब हैं भाई? या भाई साहब बाटे। एकदम प्यार से बात करत हैं। हाँ। हाँ, हाँ। देखा भाई साहब से बतियाई ले। तब यार, ये तो जैसे बाटे वैसे दिखा दे हम। हाँ, हाँ। अरे भाई साहब, ठीक, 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 कितने का भैया? ये 20 रुपये पड़ जाए। 20 रुपया? 1, 5, 10, 15। 1, 2, 4, 5, 20, 12, 20। भाई साहब दुकानदार। हाँ। ये भाई हमें लगे 5 रुपये बा जाना। 5 रुपये में कहाँ मिली है यार? अब जान ल बाबू हमार 5 रुपये दे रहे, मेला उधर भैया जाने। 5 रुपये मुश्किल बारी, कहाँ 5, कहाँ 20? जाने, अगर परत हुई बतावा, भाई साहब बहुत प्यारा है। लागत तो पगला ही है यार, दे चल 5 रुपया का। 5 ले है कि नहीं? हाँ, हाँ, हाँ भाई साहब। दे लिया। ए यार, 5 रुपये में कई जेब में रखे हैं? अरे भाई साहब, जनता ना, क्यों चुराई ले? अगर यहाँ जेब चुराई 1 रुपये पा, यहाँ जेब चुराई 1 रुपये पा। बात सही। हाँ। पागल तो है यार, लेकिन दिमाग बा। हाँ, दिमाग बा। ठीक है। ऐसे ऐसे पागल हैं, एक एक रुपया इकट्ठा के रखे तो देखिए, पागल बहुत दिमाग बा भाई साहब जाने। अगर चुराउते न 1 रुपये चुराई ही। 5 बा पूरा कि नाहीं? हाँ, हाँ, हाँ। अरे, कहाँ जा? 1, 2, 5, 7, 8, ये यार, बाबू 5 रुपये दे रहे हैं। 1, 2, जूतवा बा कि ना यार? ए, निकलवा दे। वाह, वाह। 4, 8, 12। दुकानदार। हाँ। हमार माई बाबू केहन 5 रुपये देही तो हैं, हना भी इतना बा। दे भाई, जौने बात है। जूतवा ने जोरी जोरी, वाह, वाह। 1, 2, 3, 4, 5, 5 बार है पगली, तब का 10 घंटा गिनत है? अरे भाई साहब, हम पढ़े लिखे ना 5 रुपये, 5 जेबा में ले, ओकरे बाद में जा, हो ये, जा, हटा लेके जा। ठीक, ठीक। जा लेके देखते चला जा। हाँ भाई साहब। और ये धन्य हो जूता महाराज, भागत रहा दोस्त, लेकिन भाग नहीं पाया। ए, कहाँ भाग के जाबा जब बांधे ही। धन्य हो जूता महाराज। क्यों रे? तू इतनी भाई साहब, जूता पहन पाए ना? हाँ, हाँ, ठीक, ठीक। एक ही भाई साहब पहन ले, एक ही हम। जय हो। अरे, बियाहे के जूता है, कहाँ चोरी होती है? भाई साहब, पहिनबे कि नाहीं? ई तोहे बाबू से पूछ के तब पहिनाओ। चल, फिर घरे तब, हाँ? ठीक, ठीक। हाँ। भाई साहब, बड़ा मस्त मनई है तू। अब हमार टाइम पास हो गया। माई बाबू हमार खुश हो गए हैं। क्यों रे? अरे भाई साहब, हमार मेहरारू एकदम खुश हो जाए तहाँ देखे। बोलत ना यार, हम जानता ये शर्मात है। हमरे की ना बहुत शर्मीले हैं। चल तही मेहरारू से कह देबे, तोहे बढ़िया का आइटम बने खियाए। हाँ, शर्मा जिन। चुराई धई देबे। हाँ, तोहे अकेले हम खाना पीना देबे। रूसा जिन, हम तोहे अकेले खाना देबे। बियाहे जूता है, हेराव की। घर का। का हो, आई गया? हाँ, हाँ, आई गया। बेटवा, मेला से आई गया? हाँ बाबू, आई गया, आई गया। बेटवा, हियाँ आवा। आवत ही, आवत ही। अरे बेटवा, सुन। आई गया, आई गया। देखा था बेटवा ना कुछ। ए बेटवा, का ले आया? रोज बेटवा बिना मिले ना घरे में जात रहा। हाँ। आज कौनो बात है ने, कुछ एक मारा घरे में गवा है। आगे तो कुछ नहीं आएगा। कौनो बात का बाबू माई? चुप रहा, बेटौना कुछ घर में लइ आई है। हाँ। हाँ। रच के जा देखा तू तो। अच्छा रुका, हम जाते देखे ना। रच के देख के बताऊ। हाँ, बताओ जल्दी से। चुराई। देख ले तू आवत रही। नहीं आता। भाई साहब, यही तू बैठे हैं, हाँ? मामा जी पानी लेके। अरे हो। हाँ। किस चुप मार घर में आए तू? नहीं, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। अरे कुछ लइयो ही नहीं है? नहीं, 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 कुछ नहीं। पैसो हेराई जानू। अरे बाप रे, अबे बड़ा दरे दरे ले चल में पैसे हेराई के। हेराई, हेराई, कुछ नहीं है ना जानू। का तू घूम चला बहरवा चला। कुछ नहीं रे, कुछ नहीं, चल। चला। बाबू। का बेटवा? का भा तो है? पैसे हेराई गई है, का भवा? अरे माई रे, पैसे हेराई गए। मेला पड़े फिर पैसा देवा। जी रो बेटवा, मेला पड़े तो है, फिर पैसा दे बेटवा। बाबू, आवत। अरे बेटवा, काहे घर में भागा जा? अरे भाई साहब, राम, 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 राम। बैठा है चुम्मा की, खाना पीने की व्यवस्था करत है। अरे भाई साहब, बड़ा नीक मनई है। काहे बेटवा फिर रोए यार? नहीं, पैसे। काहे बेटवा, तोहार पैसा हम दे। पैसा फिर आए, मार रोए बहाए दे। फिर मेला पड़े बेटवा, फिर पैसा दे दे रोआ के। 200 रुपया करे तो 20 रुपया देबे। रोवत ही ना, जाना पैसा किराए, मैं रोज बहाई। काहे रोवत है बेटा, ना तै? बाबू, अब दही हम। देखा ही पक्का घरा में आवत है, का जात है? हम जाके देखा ही। पहले हाथ जाए ना। हाँ। का हो, आवत है, कहाँ? आवत है, आवत है। केस लौटा जात है? ई त कौनो बात बा, तबे ये दौड़ दौड़ घरे में आवत है। अरे बाप रे। तू आयो घर जाइयो, बतावा हमरे भतारे फंसायो, रुक जा हम तोका माई से कटवाई थे। तू जानत हऊ तब चली आऊ। भगवान, हमार किस्मत फूटी गई। रुक जा तोका हम बतावत है बहिनी, हम बेकार रहे जौन उनका लियाई का आई है। बतावा ना जी, गाड़ी हम खराब है, उनका लिए बैठा है। मम्मी, हाँ? नहीं, भाई साहब हैं, बहुत, बहुत प्यारे भाई साहब हैं, भाई साहब हैं। सौसे लिया है, भाई साहब देखो, दिखाते हैं। बाबू, रुक जा, हम तोरे माई बतावत है, माई बबुओ का आवे धरिए तक। सुबह है, चला जल्दी, जल्दी। देख ले माई, एक दिन दौड़ दौड़ ही खाते जाते मेहरारू ले आई हैं। माई सौसे ले आई हैं ने। नहीं माई, नहीं भाई साहब है ने। भाई साहब न हो माई, हम चला तो कौन खुदे देखाई। अबे माई, माई। माई सौसे ले आई हैं। का दुल्हन तू हमरे बेटवा कलंक लगावा। चला उठे देखाई तो का। चला। बेटवा रोवा जिन बैठा आराम से आवत है हम देख के। का बात है बेटवा? अरे बाबू भाई, लक्ष्मी, लक्ष्मी मारे ना भाई। रोवा जिन बेटवा, तोहार माई गई है, देख के आवत है, घबरा जिन। हो बाटिन जा देख ले। का बा, घर में कुछ देखाता हो तो ना आया। वो इन तकिया लगा है। अरे बहन जी नमस्ते। कैसे हो? ठीक हो ना? ई बेटौना हमार देखा, हमरे खातिर लियाए बा, हमरे जोड़ी समौरी के। ई भैया झुटना हमरे बेटवा के ऊपर कलंक लगावत है। जात ही बताई का आवत है। देख लो अपने बेटवा करतूत। का झुटना कलंक लगावत है पतोह हमरे बेटवा के ऊपर। क्यों रे? अरे, लिया ओकरे दादी समान, हाँ, पूजा उजा करे खातिर लिया, वो कतौ ऐसे घूमत टहरत तो हाँ, वैसे वो बूढ़ा अपने बेटवा के कहती बोला, तो चलती बूढ़ा को बताओ। अब का हमार बेटवा खराब होई गवा है? मेरे को मारे। काहे के मारे? हमारी मेरी जान मेरी आई हो। आज जिंदगी भर अपने बेटवा के कहती बोला तू। काहे तू सब झगड़ा करत हो? हाँ? का बात है तो नहीं कहे? देखा, हमारे बेटवा के ऊपर कलंक लगावत है। ए, हमारी नारी मेहरारू खातिर हमारी नारी। दादी माई लिया पूजा करे खातिर झुकने कलंक लगावत है हमारे बेटवा के ऊपर। का बात है तो? हमरी ने मेहरारू ले जाए घर में जाए। हमरी ने लिया या। हाँ, अच्छा, तू सब शांत रहा, हम बेटवा से पूछ लेते हैं। शांत रहा। का बात है बेटवा? का बात है? भाई झूठ बोलते, मेरे को मार, भाई साहब ये। चला, हम चलते ही देख ले, चला। जा देख ले। प्रधान जी। अरे भाई साहब, भाई साहब, नमस्कार, नमस्कार। और बढ़िया है ना? ठीक है। अरे हमार बेटौना बहुत अच्छा केस भाई, लइ आए सेवा सत्कार करे। हमार पतोहिए मेहरारू का मेहरारू ले आई है। चलते ही हम पतोहिए और मेहरारू को समझाए। अरे का पतोह, तू पगलाई गई हो, हमार बुढ़िया पगलाई गई है। हमरे उमर के दादाजी ले आई है, सेवा सत्कार करे बिना। तो हम पगलाई गया, बुढ़ऊ का हम लइया ते खुदे दिखा दे। जानू मैं, आई के हमरे घर की चाहे मचाए हो। देख ले, हमरी नहीं है। अरे हमरी की नहीं है। हाँ, हाँ। हम बहन जी दिखाई। अरे दादाजी के लिए आई। भाई, भाई। अरे दादाजी के लिए आई। अरे कहाँ गई? अरे भाई साहब, भाई तू कहाँ चला गया हमें छोड़ के? ए हमार भाई साहब, अरे हमार किस्मत ये फूट गई भाई रे। अरे, किस मर परसों झगड़ा होत बाटे? हैं, रोआई होत बा, कोनो बात का चली गई? अरे का भो, का भा, का भया? बताई ना चाचा। का भे लड़के? हमरी का मेहरारू लइ आए रहे। अरे हमरी के न्याय दादाजी रहे। कहाँ रहे भाई? एम्मे? हाँ। हम भाई साहब खरीद के अरे भाई साहब, भाई के दादाजी रहे। अरे तू सब पगलई है का एकदम? कहाँ लिया रहे? दुकाने पर से लिया रे भाई साहब के। अरे दादाजी रहे हमरे। अरे पगला जिन जा। हाँ। न भाई साहब रहे, न दादी रहे, न दादा, न दुल्हनिया। हाँ। अरे ई शीशा है। शीशा है, चाचा। एमा जे देखे ओकर चेहरा खुल देखाए। आ गया तू सबे पूरा परिवार एकदम। कैसन चाचा, हम नहीं समझ। मत देखबू ना, जे देखे वो देखाए उस चेहरा। अच्छा, हमहू देखाते, तुहू देखाते। तब ये देख लिया। हाँ, हो। का पगला देख बेटा, तुहू देखाते, हमहू देखाते हैं। एकदम अनपढ़ गवार सबे है यार। तोहार मायू देखात है, तुहू देखात है। ए दुल्हनिया, तू देख ले। दुल्हनिया देखात है, देख, देख, देख। हम बड़ा नीक रहे तब तक। अगर चाचा नाई होते न, तोहार से आँख ना खुलत आपन से। एक बार कहा कही। बतावा ले, झूठ है झगड़ा। अरे, तब तो हमार चेहरो बड़ा नीक बाटे। अरे, हम काम करत जा। हाँ, बाबू। तब तो हमहू खूब नीक होब ना। ना पगला।